बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी! अरे मोरी माई रे, बहुत जोर आंधी बहत बा बहिनी, बहुत जोर आंधी बहत बा। आ कजरी लाग बा, बदरो गरजत बा। वा देखा बहिनी, बेटहू ना ढाके है, हमार जियरे डरात बा। कब बरसे लागे के कोनो अता पता नाई ना। हमरे बड़की जिज्जी पता ना कौने टाली में भिड़ानी है, उनका कुछ सुझते नाई ना, और गोहरावत है तो सुनती ना है। बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी! केतना सुहाना मौसम बाय। का दखिनहा बहिनी, तू कावन मार गटई फार फार हमें बलावत रहे हो? बड़की जिज्जी, तू पगलाई गया हा कि तोहर दिमाग उमाग चढ़ी गा बाय कि तू अँखिया देखा बंद कइ देहे बाय? एतना जोर आंधी बहत बाय, बादल गरजत बा, बिजली कड़कत बाय, एकदम बरसे वाला मौसम बनी गा बाय, और तू भिटहू ना ढाके हा, एका तोहे ना जानी पड़त बाय? अरे मोरी बपई रे बपई, दखिनहा बहिनी, हम भिटौरवा ना ढाके हई, हमार कुल कंडिया उघारे परी बाय, ये बतिया तो हमें सुधिन ना आए ना। तुहे ऐसे सुधि ना रहे बड़की जिज्जी, आजकल तू ज्यादा सास बहू सीरियल देखे लागी हा, तोहार याददाश्त दिन पर दिन कमजोर हो चली जाती बाय। दखिनहा बहिनी, हम ये से सास बहू सीरियल देखब बंद कइ दे हई, हॉलीवुड वाली फिल्म देखे लाग हई। हमें जो तू हमें गोहरावत रही हो, तो हम हल्क वाली फिल्म देखत रहेन है। जौन में खूब मोट के बड़ा के आदमी हो रहत है, अब भूतवा लड़ जात है। अच्छा, अब हमें फिल्म के स्टोरी ना सुनावा बड़की जिज्जी, हमार देह ना जा रहा, जा तुरंत पल्ली लेके आवा और चला भिटऊ ढाके, ना तबे बरसे लागी, मौसम बना बाय, कुल कंडिया भीग जाए, तो भिटौरो ढाकिन के तू का कइ लेबू? दखिनहा बहिनी, हम तुरंत जाती पल्ली लेके आई थी, तू यहीं खड़ी रहा बस। अब चली बहिनी हम ललका क बलाई, उन्हों पता न कानी कौने कोने भांग खाई के सोई हैं, उनका जानी ना पड़त बाय कि कुल कंडी उघारे परी बाय, और मौसम ये तरह से गरजत बाय। हमरे जियरक मरन मौत बा बहिनी, और हम कुछ न कहबे। साझम कंडी का पाथ ले, दौड़त दौड़त मर जात हई, जैसे लागत बा सगरो गर्ज हमहिन का बाय। चला दखिनहा बहिनी, पल्लिया ले आएन। बड़की जिज्जी, इतनी छोट पल्ली लेके आया हा, इतने में कहाँ पूरा भिटौरवा पूर होए? आ दखिनहा बहिनी, जतनी बड़ी पल्लिया बा हमरे, उतनी बड़ी तो पल्लिया लेके आओ, जाके उखिया डाका डारब। चला ठीक है बड़की जिज्जी, जतना तोहरे बा उतना लेके चला, और जतने भरे पूर होए उतना भिटऊ ढके, और जौन बचा रहे, ओका कैसे यार वार कइके जुगाड़ कीन जाए। दखिनहा बहुत चतुर बना थी बहिनी। ये सोचत रही कि बड़की निकुई पल्लिया लेके आउब हम भिटौरो ढाके ताए, जौन बाबू हमरे गौनो में हमें दे रहे, बिछाई के ओल्ले की ताए। अरे जब तीन जने के साझी में भिटौर बा, तो तीनों जने थोड़ थोड़ लेके चला, सबके संती हम अकेले काहे पल्ली ले चली। बड़की जिज्जी हमरे मौका पाई के हैं दुश्मनी साधे का। घर मा बड़ी पल्ली आछत, नीन भरे बोरिया लेके चली हैं भिटऊ ढाके की ताए। इतने में पता न कानी कितना भिटऊ ढकाए। अरे मोरी माई रे, ई तो बहुत जोर बदरा गरजत बाय। दखिनहा बहिनी, अब देर न करा, जल्दी से ललका क बुलावा और सब जनी मिलके झटपट भिटऊ ढाक के भाग चली, नहीं तब्बे बरसे लागे तो भीग जावा जाए। हम पहले से कुछ खजबजान है, भीजे हमरे त नुकसानदायक बाय। का ललका क बलाई बड़की जिज्जी, जो हमहू तू हई, तो यहाँ तीसरे मनई कौन काम, का हमहू तू भिटऊ न ढाक पाओ? लाओ बड़की जिज्जी, हम पल्ली पकड़ ली और तू झट से भिटौरे पे चढ़ी जा। हम पल्ली पकड़ा दी, तू फैला ढाक दिया और नीचे हम खींच खींच सुखिया दी पल्ली, बस दोनों जनी भाग चली। अब दखिनहा बहिनी, हम कहाँ भिटौरे पे चढ़ी पाउब? इतना मोट टाट मनई हम, 1 कुंटल हमार वजन बाय, इतना वजन लेके हम भला भिटौरे पे चढ़ी पाउब? भिटौरे पे चढ़े वाला फुर्त मनई चाही, जौन भना भन चढ़े उतरे। अब बड़की जिज्जी, का तू केहू से कम फुर्तिया हा? रोज तू सोए उठ के इतना तेज फरी मारत भन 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 के धारवन खान कि लखवैया हैरान होइ जाते। अमेरिका से मनई तोर फरी देखे आवत है और कहतिया तू भिटौरे पे न चढ़ पाउबू। अहो देखा, ई दखिनाही तो हमार कुल कला जानती बाय। अब उधर न देखा बड़की जिज्जी, लावा हम पल्ली पकड़ ली और तू भन्न से फरी मार के भिटौरे पे चढ़ी जा। हम पल्ली पकड़ाए दी, फैलाए दिया, दोनों जनी भाग चली। नाहीं देखत या मौसम कौन मेल चढ़त चला आवत बाय। लिया दखिना बहिनी, पल्ली पकड़ा। लावा बड़की जिज्जी लावा। अब देखा बहिनी, हम कैसे फरी मार के बिटौरे पे चढ़ी थी। फरी मारे में हम बहुत तेज है। हाँ, ढुसुम। जियो बड़की जिज्जी जियो, मान गएन कि तोरे के फरी पूरी दुनिया में केउ ना मारी पावत। हाँ, ढुसुम। अब लावा दखिना बहिनी, पल्ली पकड़ावा। लावत है बड़की जिज्जी, लावत है। लिया बड़की जिज्जी पकड़ा। ओ, ई तो दूर पड़त बाय। रुकी रहा दखिना बहिनी, थोड़ी हमें और लटके दिया। ज्यादा ना लटका बड़की जिज्जी, ना भले गिर परबू। कंडियो बहुत सही ना गांजी बाय, खसक सकत है। हमें कुछ न होए दखिना बहिनी, हमही का तो लटक जाई। या देखा दखिना बहिनी, एतना लटक गएन। अरे माई रे, गिरन। हाँ? अरे बपई रे, कनिहैया गटैया मुँहा सब टूट गा। का भा बड़की जिज्जी, ठीक तो हा? बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी। अरे मोरी माई रे, बड़की जिज्जी तो बहुत जोर हकरा लाग बाय, और गोहराए कुछ बोलतिउ ना हैं, कहूँ इनके जीव तो ना निकरे वाला बाय। हाँ? जाई बहिनी, हम ललकी के बुला के लेके आई, वह इनका संभारी पाए, बाकी हमरे बस के बात ही ना है ना।